बनवारी के माई, का कहती हो? हाँ बहिनी पूर्णवासी के माई, आओ बैठा। ये तेल लगावत हैं चंपवा के। कहिस कि माई हो मुड़वा धोए है, हमरे मुड़वा में तेल लगाई दे। अच्छा, अच्छा, ठीक है बहिनी, भले केउ लगाई दी। और बतावा बहिनी, बरसात का माई, का होत बा घरे? का हुए बहिनी, पतोह गए बाटे बजारे। हाँ, हम चली आए, हम कहीं जाई तंची तुमसे भेंट मुलाकात कैले, आज कई दिन होइ गया ना आए रहन तोहरे घरे। बहिनी भले चली आऊ, हमरो जियरा टौटियात रहत है। ए, हे बनवारी के माई, एक ठो बात नाहीं सुनू? कौन बात हो बहिनी? हम तो कौनो बात वात नाहीं सुनू। बहिनी सुनियो ना, एक ठी मेहरारू रही वही का कहत है मेरठ में है, मनसेधुआ के मार के ड्रम में भर दिहिस, ऊपर से सीमेंट भर दिहिस। ई का कहत हऊ बरसाती के माई? अरे फुरे कहत है बहिनी, अरे भतरा काटी मार डारिस मनसेधुआ का अपने। रमवा कुआ परा जाए बहिनी, काहे का बहिनी मनसेधुआ का मार डारिस, कवन भतार काटी रही अत्ता करिया जाऊ का? का हो बनवारी के माई, अरे देखत ना हो घोर कलजुग लाग बा, घोर कलजुग। सब दुनिया पगलाई गए बाटे, बतावा भतार काटो के। बहिनी काहे का मारी का मनसेधुआ का? अरे बहिनी, ओके केहू से चक्कर चलत रहा है, वही लवंडो का बलाई के बहिनी, और बुअटी बुअटी बहिनी बारी डारिस, बारी के बहिनी वही ड्रमवा में भर के और ऊपर से डाल दी सीमेंट। का जानी भतार काटो केहू के मालूम चले। अरे बहिनी बतावा, बियही थवाई रही है। अरे लड़का बच्चा रहे कि ना भतार काटी के? अरे बहिनी, एक ठो बिटिया रही है और मनसेधुआ विदेश में रहत रहा है। भतार काटी बलाइस कहिस आवा बर्थडे बा बिटिया के। बहिनी वही में आ है और बहिनी भतरा काटी आपन साथे भर से रहिस वही लवंडवा के साथ में। और बहिनी रतिया में बाली डारिस। अरे बहिनी, जुग में आगी लाग बा, केहू कुछ कहे कहावे लायक नाई ना। बतावा बहिनी, उनका तो भतार काटो क सीधे फांसी हुए के चाहिए, उनका दहिजरू के पुतऊ का। उनका हाथ ना कांपा है, बतावा ले, ओकरे साथे इतना दिन से रहती रही हैं, बियाह गवन भया, लड़का बच्चा रहे हैं, तब वो ई करम कई डारी। मारा बहिनी, का हाथ कांपे भतार काटी का, ओकरे पाप सवार रहा पाप। हम का कही बनवारी के माई तुमसे, जब से हम सुने हई हमार चुरकी तो सोटा होई बा। काहे का बहिनी, तहार चुरकी काहे सोटा होई गया? बहिनी, जब भतार काटिन मनसेधू का नाय बकसती हई, तो हम तो बूढ़ पुरनिया हई, कब केकरे मनमा पाप बस जाए के जानत बाटे। तो कहत हई बनवारी के माई, अपने पतोहे से बहुत सावधान होई जाए अब, और ज्यादा बोली बोली ना पतोहन का, चाहे जवन करे के होए आपन करे दिहु। हाँ बहिनी, कौन पता अगला नंबर हमार हुए कि तहार हुए, मार पीट के बहिनी भर देंगे ड्रम में, के देखत बा, के जानत बा। हाँ बहिनी, ई तो सोचे वाली बात है। हमहू अपने पतोहिया के तो बहुते बिगड़ीत है, जौने पाइत है जद्द बद्द बोली देइत है। जाए के देख ले बनवारी के माई, कहूँ कोने अतरे तोहरे ड्रम सरम तो नाई रखा बाटे। अब भूलो से बहिनी नीला ड्रम हुए तो तुरंत निकाल के ले जाए के फेंक दो गड़हा गुड़ही में है। लेकिन बहिनी बरसाती के माई, हमरे घरे तो नीला उला ड्रम कौनो हइये नाई न। हमरे तो बहिनी वही डेहरी में अपन अनाज उनाज धई जात है और वो धई के ताई मुड़ देइत है। बहिनी, सीमेंट उमेंट का बोरी सोरी घरे में न रह पावे जौने, और सीमेंट उमेंट धरा हुए तोहरे कहूँ ये रेती मोरन, तो बहिनी ओके कुछ बनवाए उनवाए डारा। हाँ, झट्टे पट्ट में आज भियान में। बहिनी, मेहरारू के कौनो सदर नाई न, ना तो कह दिए बुढ़िया ज्यादा चपर चपर करत हलावा, एक टाई टाई फुस कह दिए। हाँ बहिनी, हमरे याद आई गे। अरे बरसाती के माई, हमरे घर त कऊ बोरिया सीमेंटवा रखा बा। और बहिनी, हमार वह लाटरिया बनत रही है, वही में बचा रहा है। तब वह उठा के धे, उठा के कुछ बनी बनी जाए। का करी बहिनी, बड़ फेंकवाई देई का सीमेंटवा उमेंटवा? हम तो कहत ही बनवारी माई फेंकवावा ना, कुछ औकी चौकी बनवा लेना है, हौदी सौदी बनवाई ला, गोरू बछरू ताई। हाँ बहिनी, फुराए कहती हऊ, न हुए दू चार ठो हौदिये बनवाई देई। अब बहिनी, अब तो बहुत सावधान रहे के पड़े हमका। हमारा बहिनी, पता ना कहाँ से के पापिन बहिनी अवतार ले रही थी, केकरे कोखी में है। का करबे करे मनई। कहूँ मनसेधू बोटी बोटी बाली के फेंक दियत हैं, कहूँ मेहरारू ही कुल कांड कई डाटी हैं, मनई जाए तो जाए कहाँ जाए। अरे केहू है घर मा? कहो बनवारी के माई, जैसे के गोहरावत बा दुआर मा तोहरे। अरे केहू बा? हाँ हो बहिनी, लागत तो हमहू का बा। चला देखी तो केहू है। हाँ भैया, नीला डरम। अरे बनवारी के माई, खतरा देखत हऊ, तोहरे घरे खुदे चल के आवत बा। बहिनी, उहे तो हमहू देखत हई, फूंका परे जाए, अब घरे घरे डरम बिकाए लाग। आ चाहत है ओ छिन्न काटे कि बूढ़ पुरनिया अब सब मरी मिट जाए। कहो काकी, कब से हम दुआरे ठाड़ होइके गोहार लगावत हई, और तोहरे सबका सुनाई नाय पड़त रहा? हेला आपन डरम। अरे भैया, हमका डरम वरम ना चाही, ले जा अपन डरम। अरे काकी, अपने तो मंगाए रहो कि हमका दुई डरम चाही नीला नीला। हम उतनी दूर से लइके आ हई, अपन डरम सरम पकड़ा। अब का करी, फूँका परे जाए, हमहिन भुलाई जाई थे, डरमवा ताई तो हमहिन कहे रहेन हैं। हाँ भैया, अब लइ जा डरम, हमका डरम सवा ना चाही। पैसा ना चाही काकी, अब आपन डरम ला, हमका पैसा दे। अब भैया जब कहा था हमरे पास रुपया पैसा ना है, हम ना लेबा डरम सरम, लइ जा आपन दूसरे की बेच लिहा, आपन पैसा कौड़ी लइ लिहा। अरे तो हम बेचे ना आया है और ना दिया आया है, यही पता पे लिखवावा गा रहा डरम, तब हम लइके आया है यही पता पे। अरे मोरी बहिनी, एकर मतलब हम नाय कहे रहेन हैं। तब हम सोची हमरे काहे नाय याद आवत बा, कब हम नीला डरम मंगाए रहेन, कि अब भला हमरे पतवा मंगाइस डरमवा। अरे बूढ़ा, हमरे कंपनी में है फोन गए रहा है तोहरे घरे से। भैया फोन फाटा हम जनबे नाय करी, हम का करे फोन उन करब? अच्छा, तोहरे घरे में के के बा? भैया हम हई, हमार पतोह बा, हमार बेटवा बा। लेकिन जब हमरे लगा फोनवा गा रहा है, तो उ मेहररुआ इहे कहिस कि हम घर के मालकिन बोलत हई। मालकिन बोलत हई? मुला हम तो कौनो फोन उन नाय किहन बहिनी। अरे भैया, तुमका कौनो गलत फहमी होई गो है, हम नाय फोन उन करे रहे। अब हम कुछ ना जानी तो हम ला है, तुमका लेके परे बूढ़ा चाहे जौन हुए। आई कवन जबरदस्ती बा, जब ना लेबा तब बऊ देबा भैया। हाँ भाई, अब हम उतनी दूर से लाद के लइके आ ही, लौटाई के फिर ना लइ जावे हैं अपने खोपड़ी पे लाद के। जौन पैसा कौड़ी हो लावा हमका दे, 10-5 कम दे दिहो। अरे भैया, जब कहा थई हम नीला डरम न लेबे, आ लाल पीला हरा उज्जर कौनो कलर होत तो हम जरूर धई लेइत। लाई रंग का हम डरम न लेबे भैया। अरे तो काकी हो, डरम खाए वाली चीज थोड़ा हुए, चाहे नीला हुए, चाहे पीला हुए, चाहे करिया हुए, चाहे गोरहर हुए, समनवे धरे तो काम में आवत है। जहिन देखा तहिन नीला डरम खरीदत है। इनका हम कैसे बताई, लागत बहिनी समाचार वमाचार नाई देखते हैं। हाँ भैया, कौने नंबर से फोनवा उनवा गए रहा, हमका देखी तो। ला देखा नंबर, यही नंबर से फोन गए रहा। अरे दादा रे दादा, ई तो मोटकी के नंबर लागत बा। बहिनी, अब हमका समझ में आवत बा, ई मोटकी दुई डरम मंगाए बा, एक ठी बनवरिया ताई, एक ठी बहिनी हमरी ताई। हे प्रभु, अब तुहिन रक्षा करा हमरे सबके मोटकी से। एक काम करा भैया, ई डरम सरम आपन लइके जा, हम लेबो ना। हम लइके जाब ना डरम, हमार पैसा का कर ले माँ। अरे दे ना दे तू बनवारी के माई, पैसा ओका वापस कर दे और डरमो का दे लइ जाए। अब देखा खुशी खुशी लइके चला जाए, अपने जीव का बवाल ना करा तू। बहिनी सही कहती हो। अच्छा ठीक है भैया, अपना डरम ले जा, हम पैसा दे देते, पैसा ले जा, हमका डरमो ना चाही। अरे वाह, बड़ी पागल बूढ़ी मिल गई तो पैसा देती बा, डरमो देती बा, हमार तो डबल फायदा होइ गए। ला तंची आराम कइ गई, अबहीं तक डरमवा ना आए, पता ना काहे का। कलिए फोनवा करे रहे कि दुई डरम भेजवाई दिया, मना कहा तो फोनवा कइ के तंची देखी काहे ना आए। हाँ, हेलो। अरे भैया, हम दुई ठी डरम का ऑर्डर दिए रहन हैं, अबहीं तक हमार डरम आवा नहीं हमरे घरे। कहे रहन कि हमका काज होत है डरम बिना। अरे बहन जी, आपका डरम तो आपके घर पहुँच गया था। पहुँच गया था? मुला हमका तो मिलबे ना किन, तब कहाँ पहुँच गया था? अरे भैया, हमरे हियाँ आई ना तो डरम लइ गए क्या? अरे बहन जी, आपके यहाँ ही डरम गया था, लेकिन डरम किसी ने लिया नहीं। एक बूढ़ी बूढ़ी बुढ़ी थी, उसने वापस कर दिया डरम। बूढ़ी बूढ़ी बुढ़ी? कहूँ बूढ़ा तो ना आए रही हमार? बूढ़ा हमारे है जो कचवाए हैं। अच्छा भैया, एक काम करो कि डरम वापस कर दो हमारे घर, और जो है मैं अपने आंगन में बैठी रहूंगी। ठीक है बहन जी, किसी को मौका मिलता है तो देखता हूँ। बुढ़िया मारे बा जू कचुआई दिहे बा। बताओ, डर मारा तो कल नहीं पाई है, वापिस कइ दी, पता नहीं कौने खुशी में है। फूका पड़ा जाए बहिनी, जीव बचाए के ही दुआरे वाली है। हाँ बहिनी, मोटकी तो पूरा इंतजाम कइ ले रही हमका ऊपर पहुँचावे का। कहो अम्मा हो, क्यों ड्रम लेके आवा रहा है का? हम ना जाए ड्रम सरम। अरे अम्मा, हमें दू ठे मंगा दे सरसों वरसों धरे खातिर, तो हम फोन किए तो पता लगा कि आए रहा, लेकिन वापस कर दियो, कर उठा। हम ना जाए, हमरे लगे ना आए वाए रहा कुछ। अरे अम्मा, काहे झूठ बोलती हो? अरे मोटकी, जब कहा थी क्यों ना आवा रहा, तो का कह दिया आवा रहा झूठ है? अरे अम्मा, कहत रहा कि एक ठे बूढ़ मेहरारू मिली रही, वापस कइ दीस। पूरे देश में हमारी एक ठे बूढ़ मेहरारू है का? अरे अम्मा, हमार मतलब कि आए रहा कि ना, इहे पूछे चाहत रहे। जब कहा थी ना आए रहा, तो का कह दिया आए रहा? एकर मतलब अच्छी नगाड़ा झूठ बोलत रहा। अब बहिनी गए मोटकी जीव का दान पाए, कतनी ढीठ ही बात है, भतार काटी, हमहिन से हमार मरे के सामान पूछत है। तावा कहा जात है कि ना आवा, ना आवा। मुला मोटकी माने तैयारे नाहीं ना। अउहो निगौर काटा दुकानिया वाला कहत बा कि नाही लइके जा रहे हैं। ला बहन जी, आपन ड्रम। देखी भैया, पहले मजबूत मजबूत आहे कि ना? हाँ बहन जी, अच्छे से चेक करिए, बहुत मजबूत ड्रम होत है। हाँ, एक आध 2 कुंटल सामान रख दा तो टस से मस नहीं होता है, इतना मजबूत होत है। सबही ये ड्रम लइ जात है। है का रे, 2 कुंटल ना है भैया, 50-60 किलो हमें लागत है आए है। हमा। हाँ, मजबूत तो लागत बा। ठीक है बहन जी, लाओ हमार पैसा वैसा दा, हम चली। अरे भैया, वही एगो सामान वाली का है ना, जब आऊ तो दे देबे इकट्ठे। चला ठीक है बहन जी। तो बहुत बड़ा काम होइगा बहिनी। हाँ, ड्रम तो दुई ठी आइगे, अब वह थोड़ मोड़ सामान बाकी है, अब भियान जाए तो वह ले आऊ। हाँ, बस फुर्सत। हाँ? ई तो मोटकी अनर्थ करे वाली बाटे। अब जाई बनवरिया से बताई झट, ना तो हम तो जान लो के जान बचव जाई बहिनी। हमारे बेटवा तो बिल्कुल न बची पाई है मोटकी से। अरे बनवारी भैया। का हुआ माई, काहे हड़बड़ान है? अरे भैया, तुका कुछ पता वता नाहीं चलते का? का पता नाहीं चलता माई? कहो भैया, तू सारा दिना वही मोबाइलिया देखा था, समाचार वमाचार नाहीं पढ़ते? अरे पढ़ी थे तो माई, लेकिन शायद गेहूं का कटिया मा फुर्सतिये ना मिल समाचार वमाचार देखे का। अरे भैया हो, हम तुमसे कुछ बात कहवैया है। हाँ हाँ माई, कहो कहो। ए झिनकू के बापा, सुन थया? ले, आई गे भतार काटी, लागत बा बताऊ न पाऊ बनवरिया से। हाँ मलकिन, बोला। ए झिनकू के बापा, जा हाथ मुँह धोएला और तैयार होइया, चला तंची मार्केट ते चले का है। मार्केट? का लिया का है रे? अरे कुछ चुटुर पुटुर सामान लिया का है थोड़ मोर हमका। हाँ चला ठीक है, जात है। हाँ माई कहो, कहो कौन बात कहत रहे? कह दे तब सुन ली तब जाई। हाँ, अरे नहीं भैया, जा बाद में बताई दिया बे। हाँ हाँ अम्मा बतावा, का बतावे का है? अरे कुछ ना कहत रहे मोटका दुल्हन, जा भैया तू जा। तब ठीक है अम्मा, तब अब आई तब अब बताई। हाँ ठीक है भैया। ले, अपने बेटवा से बताऊ ना पाए, कहूँ ये समय हुए मोटकी ले जाए के रही है, मार डारे हमरे बनवरिया का। हे प्रभु, अब तुही रक्षा करा हमरे बेटवा के हमार, तुही संभारा कुल, और साथे हमारो रक्षा किया प्रभु। हाँ?